अरे यार, तो मर्डर कर देने का तो। Police, police! ई का बा? साहब, मर्डर हो गया है। के मारिस? अरे, एक लड़का रहन, 1 सेकंड लेट हो गए बस, ना है तब उनका ही बोटिया गए होई। चीन्हत है कि ना ओका? अरे, पूरा चीन्हत है ओका, एक नाक बा में दुई छेद बा, दुई कान बा, आँख बा, पूरा एक्सरे कर ले ओका। चला फिर देखी कहूँ, कौन ओरी गा है? गा तो यही ओरी गया। चला हेरी। सही से चेहरा पूरा याद बा ना? पूरा चेहरा ओका एक्सरे कर ले, जहाँ देखब तुरंत पहचान लेब ओका। कैसे रहन? अरे ओकर देखा था, दुई कान रहन है, दुई आँख रही, एक नाक रहन में दुई तीन छेद रहन है। हाँ, मोट रहन पातर? अब हमरे यहाँ रहन, उ लागत रहन देखे में। हाँ। हाँ। चल, एकदम पहचान तहा ना? पहचान, जहाँ देखब तहाँ बताए तोका तुरंत। तुरंत जैसे दिखाए तुरंत आए, हमका बतावा, ठीक बा? आओ चला हेरी पहले पूरा जंगल है। अरे साहब! कहो का भा? अरे साहब, देखा था, थोड़ा देखा, दुई चीज लड़त यहाँ आपसे देखा था कैसे? अरे, अब तक तू हथो यार, ये दिखावत रहा कौन ओरी हो? अरे साहब, वो तो वैसे दिखावत रहे, लेकिन देखा था कितना भयंकर लड़त यहाँ है। तू हमका ये चीज बुलाया दिखावत है? गुंडा हेरे को जौन ओका मर्डर करे बा। अच्छा साहब, हम फालतू काम ना करा ना, तोहू के लाई चला, तोहू बंद कर दे। चला पहले ओका हेरवावा, ठीक बा? चला। साहब जानता है, अगर वो आज मिल गया, ओके हाथ गोड़ छटकाए दे पूरा। एकदम। जानता आपकी ओका बहुत मारा जाए, आओ हेरा तही बताई। ये साला वाला था, पुलिस बुलाओगे तू? अरे साहब, अरे साहब। ओ का? तब हो? के रहा? ए, भन तार बनी खुल के रहन। ए, पगला तो ना हुआ यार। काव कहा बे, कुछ समझे ना आवत है। ए, काव के रहा? साहब? अरे, लागत बा, ई मार टी शर्टवा अच्छा लागत बा का? अरे रे! काव, काव कहा थे तै? यार, ई पगला गयो का? काव कहा थे, कुछ समझ में आवत बा? हमका तो ना समझ में आवत बा। अच्छा, ई मिठाई बनवे कहा था। मिठाई बनवे आए। लागत बा साहेब कहा था, बहुत खूबसूरत है। की तो का खूबसूरत लागत कलुआ सार? रहीम राजू कहा था, बहुत खूबसूरत है। अरे तो भाई खूबसूरत बनउबे। लिख के बतउबे। रुका, लिखे के ना कहा था, कहा था, हमरे पियास लाग बा। चला तो पानी पिया के लाई। साहब, उनका पानी पिया के ला, पिया के ला, जल्दी लिया के आओ। लिख के बताउबे, रुक साहब। रुक बेटा। अरे! ये दे। अरे, तू पुलिस वाले के सामने बताओगे हम? अरे, ले, ले, ले। जान ले, बताए ना कुछ, ये जान ले। चला। चाय पी ले पानी। कहो, पी ले पानी। ले लिख ले, ले लिख। कहो, एके मतलब कुछ दाल में काला बा। जब हरदी डउबे ना, दाल काली होइन जाई। एके मतलब ही का देखे हथवा कैची होइ गया। लागत बा साहब सिर्फ पोलियो मारी बा। अरे, अबहीं तक तू बोलत रहा, फिर वही हथवा टूट गया। आओ, कहा भी कुछ समझाई ना तो अब है तुम्हारी ये अंगोछो सब ऐसे चाप दे मर गया, पता नहीं क्या हुआ, का कुछ समझ नहीं आया। अरे साहेब, का भा? अरे साहेब, उहे रहा न जौन बगलिया, यही मारे रहा न, ओके मर्डरवा करे रहा। कहाँ गई? भाग गए लागत बा साहेब उ। चला हेरी बताई। वो कौन ओरी गया? लागत इधर का बा। सारे हमार पोल खोल गया, पोलियो शिकारी। रुक, रुक, रुक। दो दी मर्डर कर देते, एक तू हो, एक हमरे आँखी सामने। साहब, हम का मर्डर के? का भाई, सब चल तय के बताओ। साहब, मर्डर ना के, साहब। चल तय के साहब, बताओ ना तय। के। चल बताई। साहब, हम मर्डर ना के। तय दू दू मर्डर करे, एगो हमरे आँखी के सामने। फांसी के सजा तोके जरूर होए अब। साहेब, हमार एक ही आखिरी इच्छा है, पूरी कर द्या। बताओ, फांसी चढ़े जाते आखिरी इच्छा जरूर पूरी होए। साहेब, हमार वीडियो लाइक कर द्या। होई जाए। सब्सक्राइब करवा द्या। मैं करवाए देब। और फेसबुक पे शेयर करवा द्या साहेब। ठीक है, करवाए देब, अब तोर फांसी दिया जाए तो कि तोर आखिरी इच्छा पूरी होए वाली बा।